अरे कहो मोटका, चुनउवो पड़ गए बाटे, कुछ जगह बाकी बा खाली, और उहो गिनती करे के समय आई गए बाटे। 4 तारीख कहिया चुनाव का फैसला आई, तोहे का लागत है कि के जीतत बाटे? अब की सरकार केकर बनी हो? एक ठो चीज कही अम्मा, गुस्सायु ना, कही तो आए। हे राम लला जी कृपा करो जब आई अगले साल, बनी विधायक आई अवध में लागई प्रोटोकॉल। अरे अम्मा रहाई दियो, रहाई दियो, अब बहुत ज्यादा होत बाटे। यहाँ गाँव में यहाँ बीटीसी का चुनाव तो जीत नहीं पावत हो, विधायक बने का यहाँ बात करत बाटी हो। वह वाली कहावत बाटे, का कहा, अब कही दे तो बहुत गुस्सा आई जाबो, नहीं कहा। अरे सरकार बनी है कि कांग्रेस के देखित बाटे, कांग्रेस के सरकार बने से के रोक लियत बाटे। पंजा आई अब की नंबर 1 पहिया, अब की बीजेपी ऊजेपी जाई हट, जवन तोहरे सब एकदम से ना गठिया मठिया हो बीजेपी बीजेपी के। अरे ए काका, तहार दिमकवा ठौरिक बाटे, कहूँ भुतान तान तो नाई बाटे, जाए कहिया कहूँ कुछ खायो पियो तो नाई है? आय? कैसे कहत हो कांग्रेस जीती हो? कैसे कहत हो जीती कांग्रेस? बीजेपी यहाँ 400 पार जात बा, कितना कितना काव काव कई दी बीजेपी देश के लिए। अब वही तोहरे समझ में नहीं आवत है, कांग्रेस कांग्रेस लेके बहात हो तू। ये का बताओ हमें तब तनी सा, काव कई दी बाटे तोहार कांग्रेस, काव कई दी बताओ तो हमें। अरे तनी सा चुप्पे रहे, बाप होई तोर बाप हम, समझे? और काव किहिस नहीं कांग्रेस ना, यका पूछता है, बहुत कुछ किहिस बाटे, देश का आजाद करवाई दीस, इतना इतना कुल्ले कई दीस। अरे ए बनवारी भैया, तनी सा कमई बोलो तो ठीक बाटे, देश का आजाद कांग्रेस करवाइस बाटे। अरे कितना कितना वीर सपूत पुत्र शहीद होई गइन बाटे देश का आजाद करावे नाता, और कांग्रेस आजाद कराई दीस बाटे। कहाँ से बोलत बाटे हो? अरे कौनो काम नाई रह गया बाटे गिनावे खातिर तो है ना कांग्रेस के, तो ना गिनाओ, चुप में मार बैठा रहो। ये कहना भड़को कि हाँ, हई जीती, हऊ जीती। अरे जे जीती 4 तारीख के, उ तो पता ही चल जाई, बहुत ज्यादा जौन तुम बना हो। मने बताओ बहिनी मोटका, आज के ये 10 साल पहले ना मेहरारून का, ना बूढ़न का, ना बुजुर्गन का, ना गरीबन का यहाँ केहू पूछत नहीं रहा, कैसे जियत है, कैसे रहत है, केहू ना सोचत रहा। लेकिन आज अरे राशन मिलत है वो, ओकरे बाद गैस दे दिहिस, विधवा पेंशन दियत है, 60 साला पेंशन दियत है, काव चाही, किसान सम्मान निधि दियत है, बाथरूम दे दिहिस, और केका काव चाही, गरीबन के और काव चाही? इतना कुल दे दिहिस, बहुत दे दिहिस। लाइट यहाँ 12-12, 20-20 घंटा, 15-15 घंटा लाइट रहत है। यहाँ देखत रहन 10 साल पहले 6 घंटा, 7 घंटा, 5 घंटा लाइट रहे ऐसे। अब देखी बाटे कि हाँ, 4 घंटा के लिए चला गया लाइट, चला गया, नहीं चौबीसों घंटा लाइट रहत है। अरे ए माई, एन्हे का समझावत हो? एन्हे समझाए ना कौनो मतलब निकले वाला है नहीं। वह वाली कहावत है कि भैंस के आगे बीन बजाओ और भैंस खड़ी बगुराए। अरे तोहरे सन नहीं देखत हो, बेरोजगारी कितना दबाए कहिया बाटे, ओकरे बाद महंगाई एकदम अपन चरम सीमा छू लिहे बाटे। जौन नौजवान लड़के हैं वह कहाँ जइहैं, जौन गरीब परिवार बाटे वो कहाँ से ना अपन घर के खर्चा बर्चा चलाई लेई? अरे ए काका, तनी चुप्पे रहो, जब कुछ जानत नहीं हो तो ऊपर से ना फैफियाओ ना, ठीक है ना, ये हमार तार हो जाए। अरे 2014 के पहले कितना महंगाई रहा और 2004 के पहले कितना महंगाई रहा, पहले जाके देख आओ। और तुम्हें एक बात बताई दी, यही 2014 महिया, खेतवा महिया जब गन्ना काटे के होत रहा और मजदूर बुला के आवा जात रहा, तो कितना मजदूरी लेत रहिन? 100 रुपया, 150 रुपया। लेकिन आज जाओ गन्ना काटे खत्ती बुला के लेके आओ, 300, 350 रुपया लेत है। अरे भैया, महंगाई बढ़ा तोहार, तो कमाइयो तो बढ़ा, ये का देखे के चाहिए ना? महंगाई तुम्हें 10 साल पहले वाला चाहिए और कमाई तुम्हें आज वाला चाहिए, ये चीज गलत बात है। और बेरोजगारी, बेरोजगारी भैया रे चिल्लात हैं, 2 साल के अंदर दो दो तीन तीन चक्कर भर्ती निकला है, पुलिस कहिया और कोई चीज कहिया, जेकरे अंदर काबिलियत रहते निकालिस, जेकरे अंदर काबिलियत नहीं रहते नहीं निकालिस। और जहाँ तक पेपर लीक हुए वाली बात है, तो पेपर लीक भय, पेपर कैंसिल हो गई, एकरे नाते बताई थे, रुको। पेपर लीक भय, काहे नाते कैंसिल है, बताई बाटे तुम्हें, सुनो। मान लियो 2000 पद है और 10,000 लोग फॉर्म भरे बाटे, अब हमें पेपर लीक हो गए, 2000 लोग के पास चला गए, पेपर लीक हुआ, 8000 बच्चे तो वैसे रह गए बाटे। अब तो वह 2000 जितना पद है उतना तो पूरा आराम से निकाल लिए वही लोग। जौन 8000 बाटे उनके साथे गलत भय कि नहीं भय गलत? ये का बताओ, वो जौन जानत रहे, जौन कुछ लिखिन, तब उनके कुछ नहीं है। जब पेपर पाई हुआ लीक हुआ, वो तो गई पूरा छाप दिन वैसे ना, ना उन्हें कोनो मेहनत करे पड़ा, ना उन्हें कुछ करे पड़ा। तो सरकार एका सोच के यहाँ पेपर रद्द किए रहा, एका नहीं है कि दोबारा नहीं निकारी भर्ती, निकारी। लेकिन आज के 10 साल, 20 साल पहले बॉर्डर पर यहाँ कितना हमला होत रहा, कश्मीर में कितना जवान मारा जात रहे, तब भर्ती बराबर निकलत रही। आज के समय में एको जवान सुनत हो कि जल्दी मारा गया कहीं पे, कहीं आतंकवादी मुठभेड़ हुआ है? ऐसा कुछ नहीं है। अरे कहो चाहे जवन, बीजेपी देश का बर्बाद कई दीस बाटे। ठीक है, अब की बीजेपी आई वाई नहीं, अब की जीती कांग्रेस और राहुल गांधी बनिहैं प्रधानमंत्री। माई रे, कह दे हमरे समनवा से ना चला जाए और या तो कांग्रेस का रट्टा ना लगावे, नहीं तब होई हमारे इनका झगड़ा और समझ जाए फिर ओकरे बाद का होई। देखो, जवन तोहार कांग्रेस ना सियार की तरह झुंड बनावत है, ई सियार की तरह झुंड बनाए काम ना चले वाला है। शेर अकेले आवत है और दहाड़ के चला जात है, और वैसे दहाड़िहैं। 4 तारीख आई जात बाटे बस। सुनो, ज्यादा उछलो ना काका, नाहीं अब्बे जान जाओ यहीं होइ जाई हमार तोहार। ये नहीं सरऊ का देखो, लड़िका पड़िका हमार होई के हमही से ना अकड़ देखावत बाटे, हम्मे सुधारा चाहत बाटे। रुको सरऊ, बताइत बा तुहे हम। आओ तो काका, होइन जाए, एक हाथ देखा जात बा, के जीतत है, के हारत बाटे, बहुत ज्यादा तोहरे अकड़ होई है ना, आओ। अरे, अरे मोरे राम हो राम, बाप रे बाप, मोटका बचाई लियो। मुँह फोड़ दी समाज, ददई रे ददई। काव कही बपई रे बपई। हे, हे, ए गोरवा छोड़ दे, छोड़ दे, अब तोसे नाहीं लागब हम। तोरे जीती, बीजेपी जीती। छोड़ दे, रहा दे अब। नहीं, नहीं, अब बताओ, अब बताओ तू, बहुत ज्यादा तोरे बातें कहानी निकलत रहा। अरे, अखिया के समनवा तोरे कुलिया है, तोरे देखात नाहीं बाटे का? बहुत लइके तू बात हो कांग्रेस, कांग्रेस कहिया, आय? अब बताओ तो, तुहाँ ऐसे तो ना छोड़ब हम। रुको, हम कह दियो तुहाँ लगे तब पता चली। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, दोबारा तोसे नाहीं लागब हम, कसम खाइत बाटन। बहुत बड़ा गलती कई है बाटे जवन तोसे हम लाग गएन बा। बपई रे बपई, अब मुँहवा फूट गया। पीट, पीट भैया, और पीट थोड़े कहीं पे तो। बहुत ही कांग्रेस, कांग्रेस लइके चिल्लात रहा, मने बीजेपी किहिस, किहिस का बाटे, इनका पता ही नाहीं बाटे। आय, बताओ भला भाई, हम किधर लगे तुरंत तो ने? भैया बाबू बहिनी, तो ई वीडियो कोनो पार्टी के हित में नाहीं बनाई गया है, तो कॉमेडी और कार्टून के पर्पस से बनाई गया है। तो वीडियो को देख के एंजॉय करा जाए। अगर जो अच्छा लगा हो वीडियो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी भी वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।